अरे दादा, रुक जाओ, अपने मलवा के लगे फोन करित है, कह देब लबर झबर तो हमसे करत ही हैं, और ये जात ही अपने जीजा हियाँ, हैं? हेलो, हाँ करेजा, का हाल है? अरे हमरो हाल चाल ठीक है, लेकिन ई बताओ कि तू का करत हियो? का करत हियो? मने तुहे नहीं पता कहाँ जाए के तैयारी करत हियो तू? अच्छा, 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 तो ई नाई करित है कि मने तोहरे बहिनी के जब लड़का होए वाला है, तो तू जाती हुआँ सेवरी रखावे अपने जीजा हियाँ। नहीं, नहीं, तोहार जीजा आने आए रहा, तो मने तू ऐसे चली जाबो, मना होए, बिना पूछे, बिना समझे, हमें बताइयो एको चक्कर। तो एक बात हमार कान खोल के तू सुन लियो कि तुहका अपने जीजा हियाँ नाई जाए के है, तो नाई जाए के है। का भा? नहीं, हम कहित है ना कि नाई जाए के है तुका अपने जीजा हियाँ, सेवरी रखावे नाई जाए के है हुआँ। एक बात बताई, उ तोहार जीजवा जौन है ना, उ सार हम्मे ओके नियत ठीक नाई लागत है, यका जान लियो, और तुका नाई जाए के है। हाँ, अब अगर ओकरे हियाँ तू जाबो, सुनो हमार बात, अगर तू अपने जीजा हियाँ गयू, तो एका जान लियो कि तू हमें भूल जायो। हाँ, हमरे लहाज पर से तुमका जाए के परी, एका जान लियो। हाँ, का नाई भा, का बताई कि का भा, ई बताई तुमका हम, एक बात एका जान लियो, उ तोहार जीजवा के नियत है खराब, और ओकरे एक ठो छोट भाई है, उ बेईमान तो और खराब है, ओकर निगाह हमें ठीक नाई लागत है, यह लिए तुमका जाए के नाई है, एका जान लियो करेजा, एका जान लियो करेजा, अगर तू गयू तो हम ना रहब। हाँ, मर गिर जाबा और कहाँ। तू हमार बात सुनो, कई केस ऐसे हमरे मौजा मा, हमरे जिला मा कई केस भवा है, जे बहिन लोग गई हैं अपने अपने जीजा हियाँ सेवरी रखावे, वह जान लो कि लौट के नाई आई हैं, हुएँ उनके जीजा से और उनके जीजा के भाई से लबर झबर भवा है और हुएँ बियाह गवन कई के वह लोग सेट होइ गई हैं। तो हिले करेजा, हमें डर लागत है, हम तुहें तोहरे जीजा हियाँ ना जाए देब। तू दुनिया में जाओ, तू सिनेमा देखे जाओ, तू गोंडा जाओ, बलरामपुर जाओ, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, बस्ती, डुमरियागंज, गोरखपुर, देवीपाटन, बलरामपुर, उतरौला, धानेपुर, बाबागंज, कहूँ जाओ, लेकिन हम तुहका तोहरे जीजा हियाँ ना जाए देब, ना जाए देब, एका जान लियो। दादा रे दादा, हम्मे तोहरे जीजो के ऊपर शक है, और शक कब से है बताए दी, जब उ तोहार जीजा तुहका बिहावे मा भन्न से 21,000 रुपया निकाल के दीनी, तब्बे हम समझ गए कि यके सारे के नियत कुछ खराब है तोहरे ऊपर। उ दादा आपन जिलेबी छोड़ के दूसरे के रसगुल्ला खावा चाहत है। नहीं, नहीं, तू समझदार ही हो। का? अच्छा, तोहर जीजा हमें नहीं है? तू कैसे जानते हो कि तोहर जीजा हमें नहीं है? तू हमार बात बताई, नियत के कोनो पता नहीं है। ई हमार बात सुनो, अतना अतना हम मरेन तोहरे पीछे, अतना मेहनत किहन, आपन धन दौलत, धान, गोहूँ, चाउर सब बेच बेच के तोहरे पीछे बर्बाद कर दिहन। अब आज तू जाती हो अपने जीजा हियाँ, उ सार वैसे फ्री में यहाँ बैठे बैठे मलाई काटी, दादा हम का करब? नाई तुका नाई जाए के करेजा, नाई जाए के, का जान लियो। अगर तू अपने जीजा हियाँ गई, अपने बहिनी के सेवरी रखावे, तब एका जान लियो कि तू हमार मरा मुँह देखबो। हाँ, एका जान लियो, हमार तोहार कुछु ना रही। हम ही नाई कहते, तोहार जीजा बहुत समझदार हैं, बहुत ईमानदार हैं, तुका बहुत विश्वास है, हमें तो नाई विश्वास है। अच्छा, तो तू अपने बहिनी जीजा के ना छोड़ पाइबो, हमें छोड़ देबो, हैं? हाँ, तो तू जाओ, जाओ अपने जीजा हियाँ, और जाओ, हम आजिन तोहार नंबर ब्लॉक लिस्ट मा डाले दी थे करेजा हमार। अब हमार तोहार कौनो रिश्ता, कौनो संबंध नाई रहेगा। हाय रे दादा, जाओ, अब हुआँ जाबो, हम इतना मरेन जरेन, अब उस सेते में यहाँ तोहार जीजवा, तोहरे जीजवा के भाई सेते मा मलाई खाई, दादा हम का करी? नहीं तो तू जाओ करेजा, हम तोहार आजिन मोबाइल नंबर तोहार हम ब्लॉक लिस्ट मा डाले दी थे, जाओ। हाँ, जाओ, हमहू जाए थे कहूँ बह बिलाए जाब, जाओ। हाँ।